कौने जनम के फल दइ दिया भगवान, जौन ससुइयो ताना मारे, गौवा टोलवा मोहल्ला वाले ताना मारे। अरे निर्बंस है, निर्बंस, एकरे बंसवे नाई जाग। ये दुइ ठो बिटिया दीन भगवान, ओकरे बाद में अब कोखिया नाई जगइए। डॉक्टरवे कहत हइन कि अब तोहरे औलाद नाई होए पइए, नाई होए पइए रे बाप। मम्मी ना लो, ना लो मम्मी, हमले हई ना कि काहे लोवे ते, ना लो मम्मी। ये हमार सुंदरी बिटिया, तोहरे रहे ना रहे कौन फायदा है? कौन तू हमरा दुख सुख के साथी बनबो आगे चल के? एक ठो भगवान औलाद दिया होतिन तो कितना अच्छा रहत, सुख दुख के सहारा बनत। आ तोहरे सबके तो हाथ लाल पियर कई के विदा करे के बहिनी, तोहरे तो दूसरे के धन हो, दूसरे के। का तोहरे सब हमरे मरे जिए के साथी बनबो? अपन अपन भतार लइके किनारे होइ जाबू बहिनी। हमरे सबके किया देखी, किया देखी दादा, हमरे सबके बूढ़ पुरनिया होए के बाद। अरे मोरे माई हो। इहे मौका है, मौका पे चौका मारे का। हाँ, जैसे पूरा धनो आपन और धर्मो आपन। बस यही का फायदा उठावे का है मैं। हाँ, फिर देखो, जौन हम कहब तौन होई। अरे बड़की जीजी, हे बड़की जीजी, काहे रोवत है वा? जीजी हो, ऐसे तोहार रोवाई हमें देख नाहीं जात है। जीजी, काहे रोवती हो? हे छोटका बहिनी, कैसे ना रोई? यही हमरे दुई बिटिया होई गई, दुई बिटिया और भय रही, मर मर गई। ना होली चार ठो होई गवती, चार ठो। करमो में हमरे भगवान औलादवे नाहीं एक्कौ दिन। हाँ, आ यही तू आई, तोरे दुई दुई ठो लड़के होई गई। तो बताओ, कैसे ना रोई? एक ठो दइ दिए होतिन हमरे अगवा भगवान सुख दुख के साथी, तो कुछ बिगाड़ होई जात। आखिर कौन पाप हम किए रही जौन आज एक ठो औलाद खातिर तरसाइलिन भगवान। दुई ठो बिटिया आगे गिराई के हमार कोखिया बंद कइ दीन भगवान। उन्हों कहाँ का लिखे हैं हमरे करमवा में। अगर सही सलामत होत तो हम अगवा पैदा तो कइ पौतन। एक ठो औलाद होई जात हमरे आगे तो कितना अच्छा रहत। हमरा एक ठो चिराग होई जात, बंस होई जात, हमरा दुनिया जाग जात। सब हमें निर्बंसनिया, निर्बंसनिया नाई कह पौतिन। जानी बहिनी, तो काहे ना रोई हम? रोए वाला भगवान करम है कइ दिए, ना ते रोई ते। हे बड़की जीजी, बिटिया बेटवा में कौनो भेदभाव नाई है, जानी, चाहे बिटिया हुआ चाहे बेटवा हुआ, अपन दोनों एक्के आँखी ताके के चाही। और तो हम कही थे जितना बिटिया कइ दिए ना, उतना बेटवा नाई करिहैं। जानी, रोआ हो ना, जब नाई करम किस्मत में रहा, नाई भगवान दीन, तो कैसे छुअर के ले लेबू? बताओ, रोए कहूँ आई जाई? ना रोआ जीजी, हमें नीक नाई लागत, काहे काहे तू रोवत हू? मना तो हम कहते कि हम तोरे साथ बैठ के रोई। आ, चुप हो जाओ, अच्छा ना लागत है जीजी हो। अब तो जिंदगी भर बहिनी रोवे के है, आजे रोई नाई वराई। जिंदगी भर हमें रोवे के टू औलाद करती। एक ठो ही बिटिया और मैं के ठो बेटवा बनाए के बिया देती तो भगवान की बेटवन के घटंती होई जात। काहे नाई हमें एक ठो बेटवा दई दीन रे दादा। आ तू काहे रोइबा बहिनी हमरे साथे साथे? तोरे तो दुई दुई ठो भगवान औलाद दिए, दुई दुई ठो। हाँ, तो तुहे कौन चीज के कमी बाटे? जेकरे औलाद है ना भगवान, ओका जानो सब कुछ दिए हैं। हाँ, तू हमरे ही करमवा खराब रहा, जौन दुई दुई ठो बिटिया पाट दीन लायक आगे हमरे। हे जीजी, जब ऐसन बात है ना, तो हम तोहार ना दुख ऐसे देख ना सकित है। भगवान हमरे अगवा दुई ठो दिए हैं ना, तो हम चाहित है कि एक ठो तू ले लो दीदी, तू ले लो दीदी। हाँ, जैसे हमरे लगा करी खाई रही, पाल पोस के बड़ा करे हैं, ई हमरे जेठ बेटवा का तू ले आओ। हाँ, तैसे तोरे लगा अपन करी खाई, का करे के रही? ई का कहत है छोटका? अपन बेटवा हमें देत है, हाँ? ई, मने तू होश में तो है ना, का कहत हो? हाँ दीदी, हम पूरा होशे हवास में हई। हाँ, हम चाहित हमरे जेठ बेटवा का तू ही ले आओ। हाँ, अपन जानकार बाटे, गुमुत तो हम कुल कई धई दिए रहन। अब छोटके का दई देतन, लेकिन अब छोटका नाई जानकार बाटे। अबे दूध पानी के कुल के जरूरत लागत है, महतरिया भी नाई छोड़ पाई। और हमार जेठ बेटउआ जौन बाटे, तुन छोड़ देई महतरिया, समझाए बुझाए देब ना कि इहे मम्मी हुए, इहे पापा हुए, तो समझ जाई। यही का तू लइ लियो। हाँ, हम ऐसे तोहार दुख देख नाई सकित है। ऐसे रोज रुआवत ही ना, हम अच्छा नाई लागत है। इसे दू ठू दिए है भगवान, एक ठू तो दिए नाई है कि दई देबे तो सरबसुन होइ जाई। दू ठू रही आपन, जैसे हमरे लगा रही तैसे तोहरे लगा रही। हाँ, अपने बेटवा जैसन बेटवा प्यार करी, वो महतारी जैसन महतारी प्यार करी। लइ लो दीदी, तू लइ लो। सच कहत है तो छोटकी? हाँ? हाँ दीदी, सच कहित है, लइ लियो। ठीक है छोटकी, अब तोरे भैया से पूछित है, तो वही लागे हम बताइत है, ठीक है? तो नाई वही लइ लेबे। हाँ, लेकिन तू कहूँ हमें बाद में ताना न मारबू तो, तब हम का करबे? कहबू कि हमरे ही पुतवा हुआ, हमरे बेटउआ हुआ, लइके बैठ गई हुआ सुबह से। तब हम का करबे बताओ? हम तो कत्थुम नाई रह जाबे। कहूँ तू हमें ताना बोली मारे लागी तब। अरे नाई दीदी, हम काहे तुहे ताना बोली मारब? और तनवे बोली मारे के रही, तो का करे के हम तुहे अपन बेटउआ दियब? एक काम करो, ई कुल दिमाग से हटाई दियो। हाँ, और हमरे बेटउआ के लियो ले, ई सही रही। एक ठो हम पाल पोस के बड़ा कइ दियो, एक ठो का तू पाल पोस के बड़ा कइ दिहू। हाँ, का करे का है बस, और कुछ ना सोचो फालतू में। ठीक है छोटका। ए चाची, ए चाची, ऐसे ई भैया हमार होई गए? हाँ बहिनी, यहाँ से तहार भैया हुए। हाँ। मंगरुआ रे, जाबे ना अपने बड़की मम्मी के साथे रहे हमेशा हमेशा के लिए। और जौन तोर बड़के पापा है, उन्हें पापा कहियो, और बड़की मम्मी का मम्मी कहियो। आज से वनही दोनों जने तहार महतारी बाप हुए, ठीक है? ठीक है मम्मी, आज से बड़की मम्मी और बड़के पापा ही हमार मम्मी पापा हुए, समझ गए हम। दीदी हो, हम तो देख तैयार ही, बाकी आगे तोहार मर्जी है, ठीक है? बताई जस वही तस। ठीक है बहिनी। ए जी, सुनो, उ का है ना, जानत हो कि हमरे सबके वंश नाई जागा, वह दुई बिटिये पे कोखिए बंद होई गए। तो हम रुआवत रहन कल्हिया ना, तो हमार छोटका जौन है देवरान, कहत है कि उनके दुई बेटउआ हैं, तो कहत है कि एक बेटउआ का तू लइ लियो और पालो पोसो, तोरे सुख दुख के साथी रही आगे चल के। हे जी, तू का कहत हो? लइ लेई हम मंगरुआ के? अरे मलकिनिया, ई तो काव कहत है? ऐसा कैसे छोटकी आपन लड़िका तोका दइ दियत है? हाँ? हाँ, हम नाहीं लियब दूसरे उसरे का लड़िका, जानियो। नाहीं जरूरत बाटे दूसरे का लड़िका। रह दियो, हमरे दू ठो बिटिया ही काफी है जिंदगी के लिए। नाहीं जरूरत है, रखे रहे आपन लड़िका। कुछ तो मकसद होई ई लड़का दिए के पीछे। हमें नाहीं जरूरत है लड़का बच्चा। बिहान का उहे ताना मारी, जानियो, हमार लड़का, हमार लड़का, और भयो हमार ताना मारी। तो हम कहाँ जाब? नाहीं, हमें नाहीं चाही। हमार जौन बाटे, तो हम खुश आई, जानी मलकिनियो। हाँ, हमें नाहीं चाही लड़का बच्चा, केहू का। लेकिन हमें तो चाही जी, हम एकदम पक चुकी हैं ताना बोली सुन सुन के। सब हमें निर्वंशनिया, निर्वंशनिया कहत हैं। एक औलाद होइ जाए आगे ना, तो सबके मुंह बंद होइ जाए, सबके। अब वैसे भी भैया, ताना बोली मरिहैं ना, तो अपने घर वाले, अपने भाई, अपने भौजैया, लेकिन है ना, पड़ोसी तो नाहीं मार पइहैं ताना। अब वैसे भी कौन कहा है कि दूसरे खून है, अपने खून हुए तो अपने पाले पोसे में का जात है, अच्छी बात है ना। उ तो उ जानो कितना बड़ा करेजा बाटे छोटकी भौजी के, जौन अपन औलाद उठाई तोरे लोग के देत हईन, दूसर के दे नाहीं पाई, ई जान लियो भैया। हाँ, मिला है मौका, ले लियो, नाहीं फिर ई मौका आई नाहीं बार बार। देखियो जी, बहिनियो कहत हईन, ले लिया जाए जी, बार बार ई मौका नाहीं आई, दियत बाटिन कुछ सोच कइ दियतिन, अन्ने ना हमार दुख नाहीं देख सुझात बाटा, ही नाते दियत हईन अपने करेजा का टुकड़ा। जैसे वह पालतिन, वैसे भी बढ़ के हमरे सब अच्छे से पाला पोसा जाए और कुछ ना कुछ ओका अपने दम पे खड़ा कई के दिखाई दिया जाए। हाँ, ओका कुछ ना कुछ जरूर बनाई दिया जाए आगे चल के। हमरे सबका खूब सेवा सत्कार करी, हमरे सबका मानी मोहाई, हमरे सबका महतारी बाप समझी, और तो और शादी बियाह कइ दिया जाई, दुई पैसा कमाई के दियबो करी, ऐसा नाई है। अब अपने खून पानी हुए, दूसरे के नाई हुए, ले ले जी, का कहत है हो? जब ऐसन बात है मलकिनिया, तो ठीक है, ले ले। सही में जी, आज हम बहुत खुश हई, बहुत खुश हई, आज हमरे खुशी के ठिकाना नाई है। आज से हम निर्वंश नाई रह गए, आज से हमरो आगे वंश जाग गए। हमरो आगे एक ठो औलाद होई गए। हम सबके मम्मी पापा कही। अरे बाप रे बाप, बहुत खुशी है हमें, बहुत खुशी। चली तो 5 किलो लड्डू खरीदवाई के पूरा गांव मोहल्ला टोला में बंटवाई थे कि हाँ, हमरो आगे एक ठो औलाद होई गए। हाँ, हमरो आगे एक ठो बेटवा होई गए, बेटवा हमरो कुल होई गए, चिराग होई गए। जा मलकिनिया जा, तुम्हारे खुशी में हमार खुशी है। निर्बंसनिया, ए निर्बंसनिया, कहाँ है? अम्मा का देखा, बाहरे मनई हुआ तो बाहरे, अपने घर ही में निर्बंसनिया, निर्बंसनिया किहेन। देखे भैया, अब ले लिया बना अगवा बाबू के, तो अम्मा का बोली बंद हो जाई। जाने, बाहरे मनई कहा तो चलो बाहर के मनई, घरहू मनई बोली ताना मारथिन। ए नहीं के, हमरे अम्मा हुए ना, लेकिन दिमाग नाहीं बाटे। अंगूठा छाप ही तो का जाने, ई कुल के कदर। अरे हमार बहिनी, कौनो बात नाहीं है, बस जौन बोलत ही आज बोलत ही, आज के बाद कब्बो फिर नाहीं बोलिहैं कि हम निर्बंसहीन हैं। हाँ, हमरो आगे वंश जाग गए जानो। हाँ, छोटकी ना बहुत बड़ा उपकार कइ दीस हमरे सबके ऊपर। सही कहत हो, बहुत बड़ा करिया जा है छोटकी का, बहुत बड़ा। बाबू, ले दुई कवर और खाए ले, नाहीं खाबो ना तो स्कूलवा में जाबो तो पेटवा नोची भूख के मारे, जानो? आ खाबो पीबो तब तो कुछ बन के देखइबो, तब तो मना लागी, दिमागवा लागी पढ़े लिखे में, जब पेटवा भरा रही तब। ले, ले हमार बाबू खाए ले दुई कवर। नाहीं अम्मा, बस अब हम ज्यादा खाई लेब ना, तब ये जानो हमार पेटवा दग जाई। हाँ, इतना तू हमें ठूस ठूस का खवाई देती हो, अब हम नाहीं खाब। हाय ये मोरी मैया, रोजी ना करे भगवान, ई कुल ना बोला बाबू, पेटवा दग जाई। काहे दग जाई? दगा हमरे दुश्मन के पेट। हाँ, हमरे बाबू का कुछ ना हुए, हमार बाबू जिए जागे दुनिया में सही सलामत से रहे और हमें कुछ नहीं चाही। हाँ, हमार वंश हो तू, हमार चिराग है तू, हमार औलाद हो। हाँ, ऐसन कुल मुँह से ना शब्द निकाला करे, जानियो। और एक बात, आज तो जात हवी पहिर के, ठीक है जाओ, लेकिन आज ही तहार बप्पा कहिन ही ना कि नया नया कपड़ा, नया नया जूता, नया नया बस्ता, कुल चीज नया नया आज तोहरे कत्ती लेके आई हैं। जतना पुरान है सब कुछ अब नाहीं पहिरे का है। हाँ, दूसरे का दे दिया भाई। आज से नया नया तहार जिंदगी आज से नए सिरे से स्टार्ट होत है, काहे कि ना तू हमार बेटवा बन चुका हो हमार। अब जितना हम अपने बेटवा के लिए करी उतना ही कम है, जाने हमार बच्चा। ठीक है अम्मा, अब हम जाए थे स्कूले। अरे बाबू, तुहे पैदल जाए के जरूरत नाहीं है, कही तो नाहीं है, अब से तू हमार औलाद होइ गए है। तो अगर पैदल जाबे ना तो तहार गोड़वा पिराई, यही से तहार बप्पा अउते होइहैं मोटरसाइकिलिया लइके। आज से तू मोटरसाइकिल से स्कूले जाबो। हाँ, हमरे नाहीं चाहित है कि तू पैदल जाओ और तहार गोड़ पिराए। हमरे बच्चा का गोड़ पिराए तो हमरे सबका अच्छा लागी ना? अच्छा लागी ना? इसे हमार बच्चा आज से मोटरसाइकिल से स्कूले जइहैं, बस अउते होइहैं तहार बप्पा। बाबू रे, आ चल छोड़ दे स्कूलवा। आ देखा बाबू, नाव लिहन कि हाजिर होइ गइन तहार पापा। जाओ, जाओ, चला जाओ स्कूलवा, बुलावत हइन। ठीक है अम्मा, नमस्ते। खुश रहा हमार बच्चा, खुश रहा, खूब आगे जाओ, खूब तरक्की कराओ, महतारी बाप का नाव रोशन कराओ। जाओ, अच्छे से दिमाग लगाए के पढ़ो बाबू, ठीक है? ठीक है अम्मा। मंगरू बाबू, बैठ गए अच्छे से? हाँ बाबूजी, बैठ गई। हम का सोची थे ना, आज से तोहार नाम गोपाल रख दी थे, मंगरू अच्छा नाहीं लागत है। हाँ, तो हमार बेटा होइ गया, हम अपने हिसाब से नउआ रखब। आज से तोहार नाम गोपाल है, गोपाल। जब बुलाइब गोपाल, तब चला आयो फट्टे दना, ठीक है? ये जानो कि हम ही बुलावत हईन। ठीक है बाबूजी। चला गए हमार बाबू पढ़े। बस हम इहे चाहित है कि हमार बाबू खूब पढ़े, खूब लिखे, खूब तरक्की करे, खूब आगे बढ़े, महतारी बाप का नाम रोशन कर दिए। हाँ, इहे जानो हमरे बाबू के आए हमार गोद भर गए, हमरे संसार में ना खुशहाली भर गए, गांव मोहल्ला टोला वालेन का बोली बंद होइ गए। और तो और हमार सास ताना मारत रही, वनहु अब खुश होइ गई कि चलो हमरे बड़कियों का आगे एक ठो औलाद होइ गए। हाँ, सब बहुत खुश है और हमहू बहुत खुश है, बहुत खुश है। ऐसन लागला कि सही में अभी कौनो दुख नाहीं रह गया हमरे जिंदगी में। दुई बिटिया है, एक बेटवा हमरे होइ गइन आगे, अब हमें कुछ नाहीं चाही। बस हमरे ये बाबू का खूब आगे भगवान लेके जाए, खूब तरक्की करे, नाम रोशन करे, पढ़े लिखे, स्वस्थ रहे, और कुछ नाहीं चाही। हाँ। हमार दुनो बिटियो बड़ी होई जाए, एने दुनो जनी के लाल पियर हाथ कई के, एने सबके अपने अपने घरे पठाई देई। और का चाही? अब तो हमरे जिंदगी का सहारा होई गए हमार बाबू। अम्मा, हम्मे नहीं पढ़ाईबू? नाही बहिनी, बिटिया है, का करे के पढ़बू? आखिर दूसरे घरे जाबू, बर्तनवे मजबू, चूल्हे फुकबू। एक दिन बड़ी होई जाबू, अपन लाल पियर हाथ कई के पठाई दिया पाए। दूसरे के धन का ना इतना पढ़ावे के चाही। जौन आपन हुआ, जौन हमरे साथे जिंदगी भर रही, ओका पढ़ाई लिखाई के आगे बढ़ाई। और जे हमरे साथे रहबे नहीं करी, त का करे के पढ़ावे जाई, पैसा रुपया फूके जाई। ई नाते बच्चा, बस अब ये अगुवारी तो जल्दी से तू जवान होई जाओ, जल्दी से बियाह कई के तू अपने घरे पठाई देई, और ई बहिनियो का जल्दी से बड़ी होई जाए, ई ओकरे घरे पठाई देई। का करे के है? दूसरे के धन हो तोहरे लोग, आपन नाई हो बहिनी, नाई हो आपन। सुख दुख के साथी तोहरे लोग नाई हो, सुख दुख के साथी हमें मिल गया है, हमार औलाद, हमार बेटउआ। हाँ। चलो अच्छा है मम्मी, तू खुश रहे लागियो, अब हमहू बहुत खुशी है। पहले कितना तू रोवत रही हो, हमहू बहुत रोवाई छूटत रहा, लेकिन अब जब खुश हो गए तो हमहू खुश हो गए। हमरे भैया आइ गए, भैया। हाँ हाँ बहिनी, तोरे भैया आइ गए। अरे बाबू, आइ गया तू पढ़ के, हमार लाल। हाँ मम्मी, आइ गए। त का पाए रहे हो, सुबेरवा जात रहे हो स्कूलवा, खवाए रहे हो कुछ? हाँ? हाँ मम्मी, इतना खवावे लिन बड़की अम्मा, इतना खवावे लिन कि काव बताई। हाँ, और जाए लागे रहन त 10 रुपया दिए रहे हम्मे। भक, 10-10 ना मांगा करो, नहीं तो हमें 100 रुपया चाही, 100 रुपया, तब जाब पढ़े। और ओकरे बाद में काजू, बादाम, किशमिश, मुनक्का कुल मांग के खावा करो दबाई के। और तो और, धइ लिया करो जबिया में, आ जबिया में लाए के ना, ई वनिया पहुँचाई दिया करो, हमरो सब खाए पी लिया करो, जाने? खूब रोज रोज मियर मियर के चीज मांगा करो, आधा खावा करो, आधा लइके चला आवा करो चुप्पे से, देख ना पावे। हाँ, जैसे जैसे कही तैसे तैसे करो, ठीक है? हाँ हाँ मम्मी, जैसे जैसे कहबो वैसे वैसे करब, आप परेशान ना रहो। हाँ। हाँ हाँ, उ तो हम जनते ही हमार मंगरुआ केतना होशियार बाटे। हम जौन नाई कहब ना तौनो उ कई के धई देई। हाँ। बस, अब जवन सोचे है ना तवन जल्दी से होई जाए। हाँ, जल्दी से तू जवान होई जाओ, ओकरे बाद देखो हमरे सबके पास कौनो चीज के कमी नाई रही, कौनो चीज के। नहीं मम्मी, ओकरे बाद में हम तोले लगे रहे लागब, फिर हमें बड़की मम्मी के लगे नहीं रहे के परी, हैं? हाँ बाबू, ते हमरे लगे रहे लगबे, और फिर मोटकी भैंसे के लगे तोका रहे के जरूरत नाई रही जाई। हाँ, बस हम जवन सोची था वो हमार पूरा होई जाए। ठीक है बाबू, ते जा, जा अपन ध्यान रखे, और जैसे जैसे कहा तैसे तैसे करे, ठीक है? ठीक है मम्मी। अम्मा, ए अम्मा, कहाँ है? देख हम आइ गएन। तोरे बेटउआ का वर्दी मिल गई, वर्दी। अरे पुलिस इंस्पेक्टर बन गए तोर बेटउआ। कहाँ है अम्मा? आइ गए हमार करेजवा, हिरवा आइ गए हमार जान का टुकड़वा पुलिसिया बन के। गोड़ धरी थे अम्मा। खुश रहो हमार बच्चा, खुश रहो और तरक्की करो, खूब आगे जाओ, खूब नाव रोशन करो। सही में आज ना, आज हम इतना खुश हई कि काव बताई, बहुत खुश हई, बहुत खुश। आज हमरे सबके नाव रोशन कर दियो पूरा गांव मोहल्ला टोला में कि फलानवा का बेटउआ अरे अफसर बन गए, पुलिस अफसर। हाँ भैया, पूरे गाँव मोहल्ला टोलवा में तोहरे नाव चलत है। भैया, हमरा बहुत खुशी है कि आज तू पुलिस, हम बोली तो नहीं पाई तो है, का करी, पढ़े लिखे नाहीं ना, इसे नहीं जान पाई तो कि का हुआ था। बस इहे जानो बहिनी लोग कि हम मुजरिम का पकड़ सकित है, वरना मार सकित है, हम गोली चला सकित है, हम कुछ भी कर सकित है। हाँ, काहे कि हम पुलिस ऑफिसर बन गए हैं, पुलिस ऑफिसर। चलो, बहुत अच्छा है भैया, बहुत खुशी है हमें। देखियो बहिनी लोग, तार भैया आज हमन के नौवा उजागिर कइ दिहिन। आज ई बताए दिहिन कि फलनिया के बेटउआ कुछ भी कर सकत है। पुलिस बन गए हमार बेटउआ, पुलिस। हमार देवरान अपन बेटवा नाई, हमें हीरा दिए रही, हीरा। कोहनूर व कोहनूर, जौने का कौनो मोल नाई बाटे। हमार बेटवा और आगे जाए और तरक्की करे और नाव कमाए, हम इहे चाहित है। हमार बेटा अपने जिंदगी में खुश रहे, हमार सबका दुख सुख का साथी हमार बेटवा हुए। आज बेटवा हमार जवान होई गए, हमन के जानो दुख कटी गए। छोटा एक रहा, जब देवरान हमें अपन बेटउआ दे दिए रही 4-5 साल के, तब से जानो न पालन पोषण, पढ़ायन लिखायन, खर्चा पानी किहन, मानन जानन, खूब लाड प्यार दिहन। और बहुत सेवा सत्कार करेन अपने बच्चा का, जो आज तक कौनो हम इनके ऊपर एक चोट तक नाई लागे दिए रहन। हाँ, आज आखिर हमार जानो मेहनत सुफल होइ गया। आज हमार बेटवा तरक्की पे आइ गए, नौकरी पाइ गए, हमार बेटवा अफसर बन गया, और का चाही? बस अब जल्दी से तहार बियाह कइ देई, ओकरे बाद में हमरे गोदी में नन्हा बाला तहार आइ जाए, अपन नाती पोता खिलाई, और का चाही हमें? बस तोहरे सब खुश रहो, हमार बिटिये खुश रहे, और हमें कुछ नाहीं चाही जिंदगी में। हाँ, बाकी हमरन के कंधा दिए कती तू तो हइये है भैया, हमरन के गू मूत करे कती, हमरन के सेवा सत्कार करे कती, हमें सबके बूढ़ बुजुर्ग भए, हमरन के सहारा बने कती तू तो हइये है हमार भैया। बस हम ये चाही तो जल्दी से तहारा बियाह कर दी और आराम से बैठ के नाती पोता खिलाई अपने बाबू के। बस और जिंदगी में कुछ अरमान रह नाई गया है हमार। अब तोहरे लोग के खुशी में ही हमार खुशी है। हाँ, हाँ, मैं जरूर। अरे आइ गया हमार शेर बेटा। हाँ बाबूजी, गोड़ धरी थे। खुश रहो बेटा, खुश रहो। सही में बेटा, यहाँ तक पहुँचे कती ना बहुत मेहनत किए हो, बहुत मेहनत। हम चाहे तो और तरक्की करो और आगे जाओ। ए बाबूजी, मेहनतिया हम ही नहीं, मेहनतिया आपो लोग किया गया है। ई सब पावे के पीछे ना सब आप लोग के हाथ है। आप लोग ना होते ना तो हम यहाँ तक कब्बो ना पहुँच पाते, कब्बो ना। खुश रहो हमार बेटा, खुश रहो। अब बाप पूत के बात खतम होइ गया हुआ तो हम अपने पुलिसिया बेटवा के आरतिया उतार ले आई। हाँ, हाँ, मलकिनिया, उतार ले, उतार ले। हाँ, हाँ, मैं उतारो, उतारो। ए बहिनी लोग खड़ी काहे हो? गाओ, हमार बेटा पुलिस बन के आया है, गाओ। हाँ, हाँ, मैं गाई थे। मेरा प्यारा भैया देखो पुलिस बन के आ गया, मेरा प्यारा भैया, मेरा प्यारा भैया देखो पुलिस बन के आ गया, मेरा प्यारा भैया। पुलिस के टोपी से देखो घर आंगन महका गया, मेरा प्यारा भैया, मेरा प्यारा भैया देखो पुलिस बन के आ गया, मेरा प्यारा भैया। मम्मी, ए मम्मी, कहाँ आयु? मम्मी, दिया का आज हम वर्दी पाइ गएन। मम्मी, अरे हम पुलिस अफसर बन गएन। मम्मी हो, कहाँ आयु? ये मम्मी, हम तुम्हें पूरा घर में हेर डारेन, आ तू यहाँ बैठी हो। गोड़ धरी था मम्मी, देखो, आज तहार मेहनत सुफल होइ गया मम्मी। हम पुलिस बन गए हैं, पुलिस अफसर। हमें वर्दी मिल गए मम्मी, वर्दी, तीन स्टार मिल गए। हमें अपन आशीर्वाद दियो मम्मी। आशीर्वाद लेबे हमार? हाँ मम्मी, हमें आशीर्वाद दियो अपन। अरे बाप रे दादा, अरे बाप, ई का मम्मी, काहे ढकेल दे हमें लतवा से? काहे कि ते पुलिस अफसर ही दुनिया के लिए बने हैं, अपने महतारी के लिए नहीं, जाने? असली महतारी हम हुए तुअर हम। तो सबसे पहिले ते जाए के हमरे मोटकी जौन हई गदहिया, हमरे जेठनिया से ते आशीर्वाद लिए हैं, आरती वारती उतार गा तुअर। हाँ, सबसे नमस्ते पैलगी कई गा है। हम किए रहन तुअर दुश्मन रहन ने, पहिले हमरे लगा ना आए पावत रहे ते। पहिले हमरे लगा आए गए होते तो तुअर का बन बिगड़ जात कि उ जौन हई मोटकी, मोटकी का आशीर्वाद लेत का तुअर काज हुअत रहा। काहे ना आए हमरे लगा रे? काहे ना आए? अरे मम्मी, भूल होइ गए, गलती होइ गए मम्मी, माफ कर दियो। हम सोचन कि लाओ ये तोहरे ही लगा आई पहिले, लेकिन का करी, वहीं चला गए ना। गलती होइ गए मम्मी, भूल होइ गए हमसे, बहुत बड़ी भूल होइ गए, माफ कर दियो हमें, माफ कर दियो। यह जाना तोहरे बिना हम कुछ नाई है, कुछ नाई। हाँ, तो इतना जान कि ते हमरे बिना कुछ नाई है, कुछ नाई। तोका हम पैदा किए ही, तो सबसे पहिले हक हमार बना था तोरे ऊपर, जाने कि नाई? तो तोका ना सबसे पहिले हमार आशीर्वाद लिए के चाही, ना कि उ मोटकी का। तोका उ पैदा नाई के, जाने, ओका हम भीख में तोका दिए हैं, भीख में। और उहो काहे? अपन मकसद पूरा करे कत्ती। जहिया हमार मकसद पूरा होई गा ना, तहिया तय हमार होई जाबे, हमरे घरे रहबे। तब हम तोका वहाँ नाई रहाई दियब, अच्छी के लिए। ते हमार औलाद हो, हमार, तोरे पे सिर्फ हमार अधिकार है और केहू का नाई, जाने? हाँ मम्मी, हम जानी थे कि तू हमार महतारी हो, असली महतारी तू ही हो, उ नाई मोटकी। सिर्फ हम मकसद के लिए ही वहाँ रही था मम्मी, हमें पता है। तू नाराज ना हुआ करो हमसे, हमें ना अच्छा लगे, हमें बहुत तकलीफ होता मम्मी, हमसे नाराज ना रहा करो। आज से ऐसन गलती हम कब्बो नाई करब, कब्बो नाई। हमें आखिरी गलती समझ के माफ कर दियो मम्मी, माफ कर दियो। ठीक है, आखिरी गलती सिर्फ, ठीक है? अरे भाई, हमार लाला त तीन तीन स्टार पाई गए। ओह हो हो, का बात है भाई, हमरे बेटवा के त रुतबा है भाई, रुतबा पूरे गांव मोहल्ला टोला में। हाँ मम्मी, हमार रुतबा तो हइये है, लेकिन ई सब होइ पावा है तोहरे वजह से। अगर तू ना होती ना तो शायद ई मुमकिन नाहीं रहा। सही में हम बहुत खुश हई मम्मी, बहुत खुश हई। आपो खुश हई ना मम्मी? हाँ हाँ, खुश हई तब बता, तू हम लात मार के ढकेले हैं कि पहले हमसे काहे ना आए का आशीर्वाद वाली हो। आइंदा ऐसन कियो नाहीं ना, अभी लात मारे हन ना, फिर जहर दे देब, इहो जाने लिहो। हाँ, और फिर पता है ना कि आगे का करे का है? हाँ हाँ मम्मी, हमें सब पता है, आप चिंता ना करो। हाँ, आप जैसे जैसे कहबो तैसे तैसे हम करब। हमार बेटवा हुआ है, 10 का 20 साल बीत जाए, लेकिन हमार बेटवा कब्बो ना बदली। हाँ, उ दोनों परानिन तक कब्बो ना हुई। बस हमार बेटवा हमार बात मानत है, और जौन हमार मकसद है, हम उहे पूर करे खातिर अपने बेटवा के मटकी के पास भेजे हन। नहीं तो अपने लड़कन के झलकिया ना देखाई मटका का, भैंसिया का। वो का सोचत ही, हमार बेटवा हड़प लीहे, अपनाई लीहे, अन्ने का दे दिहन त का वनही खोई गए। हमार बेटवा हमार बेटवा हुआ है, और मरते दम तक हमरे रही। हाँ हाँ मम्मी, हम सिर्फ तोहरे है, सिर्फ तोहरे। हे मम्मी, पता है, वह लोग ना हमार शादी का इंतजाम करत हिन, लड़की दिन ठिकाना कुल धई दिए हिन, बियाह करावे चाहत हिन हमार बियाह। अच्छा, बियाह करावे चाहत हिन? चलो, मटका हमरे बेटवा का बियाह करइहे। ठीक है, कइ लियो बियाह बाबू। ठीक है मम्मी, चली त है, आई हमरे बियाहवा में। बौरा हो, हमरे बेटवा का बियाह हुआ और हम ना आई? आई, जा, जा, आइब हम जरूर है। ठीक है मम्मी, चली था। आ गइलू साजन के द्वार हो, भाभी घुघुटा गिराइला। आ गइलू साजन के द्वार हो, भाभी घुघुटा गिराइला। आ गइलू साजन के द्वार हो, भाभी घुघुटा गिराइला। अगल बगल तोहरे सासू खड़े हैं, अगल बगल तोहरे सासू खड़े हैं, बिचवा में खड़ी तोहर सासू हो, बहू घुघुटा गिराइला। आ गइलू साजन के द्वार हो, बहू घुघुटा गिराइला। आ गइलू साजन के द्वार हो, बहू घुघुटा गिराइला। आ गइलू साजन के द्वार हो, बहू घुघुटा गिराइला। आओ हमार बहू रानी आओ, तोहार यहाँ घर में स्वागत है। स्वागत तो ऐसा करत ही, मानो परत है नहीं बियानी ही। बेटा हमार पैदा हम किए, 9 महीना कोखी में हम रखेन। हो देखो, स्वागत ये करत ही, कइ लियो। तोहार हमार बेटवा ऐसन स्वागत करी, ऐसन स्वागत करी ना कि पूरा गांव मोहल्ला टोला देखी। घबराओ ना मटकाओ, बस ऊ दिन ज्यादा दूर नाई है, जब हमार मकसद पूर हुई। हाँ, आ ऊ मकसद पूर करी हमार बेटवा। बस ऊ समय जल्दी आवे वाला है। हे बाबू, हे दुलहिन, चलो घर में, धीरे धीरे पाँव धरियो, ठीक है? हे बहिनी लोग। का अम्मा? दाँत चिदुअरे खड़ी रहबू, ई नाई काबू लाओ, ढकिया बौनी कुल लाए के इंतजाम करके धई देई पहले से। अब देखो, दुलहिन आई गई बाहरे, आ ढकिया बौनी देखाते नाई है। कौने में पैरवा धई का आखिर हमार पतोहिया घर में जाई? जा हाली से लेके आ दौड़ के। तोहरे लोग कत्थू लायक नाहीं, कत्थू लायक। तोहरे लोग के ना हम जनम दई का पछताइत है। इतना पछतावा हुआ था कि पछताए लेकिन नाहीं है। सही में, अगर हमार देवरान पहिले दई दिए होती ना बेटउआ के, तो हम तोहरे लोग के कबो जिंदगी में पैदा न करे होतन। हाँ। कहा तो 13-13 साल पे लइ जाए के गरीबे दुखियन के यहाँ पाट दिहन, नहीं आज पटतन ना, तब हम कंगाल होइ जातन, कंगाल। आज कत्थुम ना होतन। हाँ, ने लोग के झूठे पैदा कइलियन। अगर हमरे आगे पहिला औलाद आइ गया हुआ, तो का करे कि हम दुई भवानी के दुनिया में लावे देतन? हाँ, नाई लौटन, नाई, कब्बो नाई। अम्मा गुस्सा हो ना, जाइत बाटा भाई लइके आइत है। हाँ, हाँ, अम्मा लइके आइत है, ध्यान से उतर गए। ई में खुशी में मौज मस्ती में ना, ध्यान से उतर गए अम्मा, लाइत है। भाई का हमरे बियाह रहा ना तो बहुत हौसला रहा, ई हौसले में भुलाई गए। हाँ, हाँ, जाओ, जाओ लइके आओ हाली से। हौसला रहा, हौसला मनई भुलाता है। अरे, ई कहा देख नाई सजाई था हमरे बेटउआ का खुशी। हाँ, हमार बेटउआ तरक्की पाई गए ना, तरक्की पे। जाए, खूब तरक्की करे और नाव रोशन करे और आगे बढ़े। हम काहे अपने भाई के गलत चाहब? काहे कि चचियरा भाई हुआ ना, ई नाते सगा हुआ त ना, त ऐसा ना करती तोहरे लोग। पहले से कुल इंतजाम कइ के धरे रहती हूँ। अब जाओ, खड़ी होइके ताकाओ ना, जाके लेके आओ ढकिया मांगनी। हाँ, हम अपने बेटवा के बहुत प्यार करीत है, सुनत ही देवरानी जी, बहुत प्यार करीत है, जिंदगी भर प्यार करब। हाँ, सब सुन लियो, जे जे खड़ा है। हाँ, जनवा ज्यादा प्यार करीत है, ज्यादा मोहाइत है अपने बेटवा का। और एक दिन देखियो, और नाव रोशन करी, खूब तरक्की करी, खूब। हाँ, हाँ दीदी, हमें तो बहुत खुशी है, तार बेटवा और आगे जाए और तरक्की करे, खूब तोहरे दूनो जने का नाव रोशन करे। हाँ, तोहरे सबके खुशी में ही हमार खुशी है। ये जानो देवरानी जी, तोहार आभारी हम जिंदगी भर रहब, काहे कि तू हमरे ऊपर बहुत बड़ा उपकार करे हो अपन बेटवा दई के। अपन बेटवा नाई, अपन कहनूर दिया हो, कहनूर। हीरा रहा हीरा, जौने का तू परख न पायू, लेकिन हम परखेन, एकर बाबूजी परखिन। देखो, आज हीरा कहाँ से कहाँ पहुँच गए हमार बेटवा गोपाल, बहुत आगे चला गए, बहुत आगे, अभी और आगे बढ़ी। हाँ, हाँ दीदी, अभी और आगे बढ़ी, जौन आगे देखे के मिली, घबराओ ना। देखा, दू दू मिली गई भतार काटिन, अबही वहीं रह गई, उ छिंदा हुआ थी, नाई हाली से लई चली ढकिया मौनिया। हाँ? जवन करो तवने हुआ था, वसे ना ज्यादा ना वसे कम। इन्हन के आँखिन तक कुछ देखाते नाई है, भतरा काटिन के। एक महीने बाद। का भई बाबू, हे हमार बच्चा काहे रोवत है? का होई गए? ये हमार पुतवा, बाबू रे, का होई गए? काहे हमार लाल रोवत है? गोपाल, ए गोपाल, काहे बाबू रोवत है? हैं? तोहरे सबके हम इतना प्यार करी थे, तोहरे सब हमें धोखा दिए थे, धोखा। धोखा? अरे बाबू, ई तू काव कहत हो? काहे धोखा देबा हमरे सब, हैं? काव तू कहत हो, हम समझ नहीं पाइत है। का होई के हमार बच्चा? हे अम्मा बाबूजी, हम तोहार दुख सुख के साथी हुई कि नाई हुई, बताओ? का हो? दुख सुख में, बुढ़ापा में, जब तोहरे सब नाई चल पाइबो तब तोहार सहारा के बनी? हम ही तो बनब। हाँ, हाँ बाबू, तू ही बनब हमार गोपाल। तो हमें काहे सुनाई पड़ा है कि तोहरे सब मरे के बाद ई सारा धन दौलत दोनों बहिन के हमरे दई के मरी जाबो, हमें कुछ नाई देबो, कुछ नाई। ई तोसे किया कह दिस बाबू? तोहरे तो हुआ सब कुछ, उनका दोनों जनी का बियाह दिहन, अब उनका सबका कौन हिस्सा है घर में रह गए? अपन अपन हिस्सा ले ले गई, जौन उनके सबके हक में आए बियाहे में तो उनके सब पाई, अब उनके सब कुछ नहीं पाइए। ई सब कुछ तहार हुआ बाबू, सब कुछ, घर, धन, दौलत, जर जमीन, सब कुछ। और यहाँ की हमरो दोनों जने तोहरे हुए बाबू हो, हमार तू औलाद हो, पूत हो, हमरे घर के वंश हो, चिराग हो, तो धन दौलत पे, सब कुछ पे तहार हक है बच्चा, ऐसा ना सोचो। नाई, नाई बाबूजी, अम्मा, हमें सुनाई पड़ा है कहूँ ना कहूँ से, ये में कहूँ ना कहूँ जरूर सच्चाई बाटे। हो सकत बाटे कि तोहरे सब ऐसे कर डारो, हमरे मुँह झूठ बोलत हो। आज जान गयन कि तोहरे सब हमसे प्यार नाई करते हो। काश, काश हमें लिहे ही ना रहे होते हो, रह देते हमें, हम महतारी के लगे, वही हमार ठीक रहा। कैसो नीक बेकार, चाहे जीतन चाहे मरी जातन, तोहरे सबका ना लिए के रहा हमें। जब ऐसे करे के रहा हमरे साथे तो, जब हमें धोखा में दिए के रहा तब नाई लिए के रहा हमें, नाई। ए बाबू, तुहे केउ नाई धोखा देत है हमार लाल, ऐसे ना सोचो। नाई दिया तो हमें प्रूफ करे के पड़ी तोहरे दोनों जने का। बाबू बताओ का करे के पड़ी? हाँ बाबू बताओ, जौन कहबो तू तौन करब, जाने तोहरे खुशी में ही खुशी बाटे। का सोचे रहन कि हमरे घरे नन्ना बाला आए जाई, वहीं बाझी रहब, हमार आदमी खेलइहे कुदइहे, हमरे दोनों परानी ई नाती पोता म बाझा रह जाई, हमार बाबू हमार पतोह सब खुश में रही। और हमार बाबू देखी त दुख में और रोवत बाटे दुआरी बैठ के हमें। मैं बिल्कुल देख नाई चाहते बाबू, बताओ का करे के पड़ी? बता, जौन कहबो तौन करे के हमरे दोनों परानी तैयार ही, बताओ लाल। नहीं, तोरे से नाई कर पाइबो। करब बाबू करब, तोर कसम खाई त करब। तू करबो ना? कहाँ बेटवा से रोवत है भल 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 भल, कहाँ हो? हाँ, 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 करब, करब। बताओ बाबू, का प्रूफ करे के पड़ी, बोल। अम्मा, हे बाबूजी, ई सारा धन दौलत, खेत बारी, सब कुछ हमरे अबही से नामे करे के पड़ी। है ना तोहरे लोग के हमरे ऊपर विश्वास? है ना? हम तोहरे लोग के कितना मानित जानित है, तोहरे लोग के ई हमें बतावे के परी कि तोहरे सब हमें मानत जानत हो, प्यार करत हो? अगर प्यार करत होबो तो धन दौलत दइ देबो, सब कुछ शिला के नामे। अब बाकी बूढ़ बुजुर्ग भए, तोहरे सबके सहारा हम ही है, हम ही बाबूजी। हाँ, हाँ बाबू, तू ही तो है, और के बा हमरे सबके सहारा? हाँ जी, जब बेटउआ कहत है, त कइ दियो। अब वैसे भी हमरे सबके मरे के बाद कुल यही तो हुए, दूसर केहू थोड़ी ना लइ ली। हैं? उ दोनों चुहटुनियन के हम दिया, हम नाहीं दिया बनन के एक फूटी कौड़ी। हाँ, चाहे मरे के बाद, चाहे जिंदा रहे पे, 1 रुपया उन्हन का नाहीं दिया। हाँ, सब कुछ हमरे बेटवा का हुए, सब कुछ। ओकर हक हम केहू का नाहीं मारे दिया, सब कुछ वही का हक है। हाँ, हाँ, सही कहत हू। ए अम्मा, सब बिहान हमरे नाम कइ दो, सब। बिहान नाहीं बाबू, हम नाहीं चाहित है कि एक दिन और हमार बेटवा सोच में डूबा रहे, हाँ, परेशान हुए रोवे। आजे, आज के आजे, चलो, ई लागे, तोहरे हम सब कुछ, सब कुछ तोहरे नामे कइ दी, चलो। सही अम्मा बाबूजी? हाँ, हाँ, सही। सही। चलो अम्मा बाबूजी, चलो, चलो, सब कुछ हमरे नामे कइ दियो, चलो, चलो, ई लागे। चल हमार बाबू, चल, तोहरे खुशी में ही हमार खुशी है। ही हमार खुशी है। बस अगला पड़ाव बाकी है। वाह, सारा धन दौलत हमरे नामे कइ के दोनों परानी कितना आराम से सूता हैं। अब हमहू अपने पुलिस का डंडा बहुत आराम से इनके लोग पे चला सकित है, बहुत आराम से। न ची करिए, न चू करिए। दुई दुई लाठी ला दइ देई पहिले। ये बाप हो, रे माई रे दादा। अरे मैया, अरे दादा, के मार दिस दादा? अरे बाप हो। अरे बाबू, काहे डंडवा लइके मारत हो? सब कुछ, सब कुछ तो तुहे दइ दिहन बाबू। ई का होइ गे तुहे? ई तो हम संस्कार नाहीं दिए रहन तुहे कि तू डंडा लइके बाप महतारी के मारो। हाय बाबू, काहे मारत है बाबू? कुछ चाहिए और का लाल? अब बाबू का चाही, काहे मारत हो आखिर बूढ़ पुरनिया के? ई पुलिस के डंडा से काहे मारत हो बाबू? जौन कहत हो ना, और चाही, हाँ, हमें चाही। हे बाबू, सब कुछ तो दइ दिया गवा गए, जितना रहा हमरे सबके प्रॉपर्टी, सब कुछ तो लिख दिहन तोहरे नामे। अब का लेबो बाबू? तोहरे लोग का ना जान, अपने महतारी का बदला। ई का कहत हो बाबू? हमरे बाप के ना रहे के बाद तोहरे सब हमरे महतारी का साथ छोड़ दियो, ओका अलगे कइ दियो। लाचार होइ गई हमार महतारी बेबस, दुई बेटवन का लइके। ओकरे बाद में हमार महतारी हमें तोहरे लोग के दइ दी, तोहरे लोग का सोचत रहे हो? हमार महतारी तोहरे लोग के दइ दी तो हम तोहार होइ गएन? कब्बो नाहीं, हम अपने महतारी के रहेन, महतारी के रहब जिंदगी भर, जानियो? तोहरन का कब्बो ना होइ पाई। तो यही से अगर आपन जान प्यारा हुए तो निकर जाओ, निकर जाओ हमरे घर से। बाबू, तोहरे ऊपर जान निछावर करेन, तुहे मानेन जानेन, नान भर के रहे तब से पालन पोषण बड़ा करेन। अब आज तू ई सिला दियत हो, तोहरे नाते हम अपने बिटियन के नाई पढ़ाएन लिखाएन, उन्हन के नाई कुछ कराएन कि दुख सुख के सहारा तू ही बनबो, हमार बिटिया नाई बनिए। लेकिन आज बाबू तू हमन का धक्का मार के घर से निकारत हो, धक्का मार के। कौन कमी रहा बाबू हमरे सब में? कौन कमी आज तक रखा गवा गए? आए मुँह गवा, खवावा गा, पहनावा गा, घुमावा गा, टहरावा गा, यहाँ तक कि तोहरे सबके हाथे गोड़े खड़ियाई दिहा हमरे। आखिर कौन कमियावा रहा बाबू? काहे, काहे ऐसन करे हमरे सबके साथे? है कि जब तोहरे सब हमरे महतारी साथे ऐसन कह सकत हो, तो हमरे सब काहे ना कह सकित है? तोहरे सबका और सहारा बने के चाही कि अच्छा चलो, मर्द नाई रहि गए, तो जेठ जेठान होई, दोनों जने के सहारा बने के चाही। और बाँट के हमरे महतारी के अलगे कइ दियो, लाचार कइ दियो, बेबस कइ दियो कि ओका मजबूरन, ओका बेबस होइके हमें तोहरे दियक पड़ा, ओका अपने औलाद के दूसरे के दियक पड़ा, दूसरे का। जब तू अपने बिटियन का नाई भइयो, तो तू हमार का हुअबू? नहीं, नहीं, सही कहत हो बाबू। जब हम अपने बिटियन का नाई भएन, तो हम तोहार का हुअबे? आज बेचारिन के पढ़ाए लिखाए हुअते, उन्हन के अपने दम पे खड़ियाए हुअते ना, तो उन्हने हमार सहारा बनती, उन्हने हमरे कोखी से पैदा भय रही। अभी तक हमरे बारे में सोचत ही, लेकिन तोहरे आड़ में ना उन्हन के सिर्फ हम नफरत करेन, नफरत। उन्हन के कबो महतारी जैसन प्यार नाई करेन तोहरे आवे के बाद। हरामजादा, तोसे कहे रहेन कि दूसरे का औलाद ना लियाओ, ना लियाओ, लेकिन तू हमार बात ही माने नाई रह्यू। बेटवा के चक्कर में तू इतना लीन होइ गयू ना कि अपने दुई ठो बिटियन को भुलाई गयू, हमहू भुलवाई दियू यही चक्कर में। आज देखो, धक्का मार के हमन के घर से निकारत है। आज भी दोनों बिटियन के हमरे सब जौन एकरे सथवा किया ना, उन्हन के सथवा कइ दिया होते तो आज तरक्की छूती, हमरन के हाथ में लिए रहती। बेचारी गई दुख दुखवारे किहाँ लई जाए के पटवाए दिहू। हमरा अपन खुनवन के बेचारिन के आज तक कुल भुआगत ही, झेलत ही, लेकिन कब्बो नाई कही कि बाबूजी में यह दुखा बाटे। सही कहत हो बाबू तू, जब हम अपने औलाद के नाई भएन तो दूसरे के औलाद के का हुअब। आज हम अपने गलती के बहुत एहसास होत, बहुत एहसास। भगवान दुइ औलाद हमें अगवा दिए रही, चाहे बिटिया रही, चाहे बेटवा रही, आज वही के पढ़ा लिखा कुछ बनाए हुअतन। उन्हन के आज माने जाने हुअतन, वही हमरन के दुख सुख के साथी बनती। लेकिन दूसरा का औलाद, दूसरा का औलाद जिंदगी में कब्बो केहू के नाई लेके चाही, कब्बो नाई, उ कब्बो अपन नाई होए पावत, कब्बो नाई। आज हमें ई चीज का एहसास होई गए। जितना अपन औलाद अपन सगा कई दे ना, उतना पराया कब्बो केहू नाई करी, कब्बो नाई करी। हमार बिटिया हमार सब कुछ रही, लेकिन एकरे आड़ में हम उन्हन के भुलाई गए, उन्हन के प्यार मोहब्बत नाई दिहन, महतारी ममता नाई दिहन, और तो बलजतिया रही ले जाए, ले जाए कुल हम बियाह कई दिहन। अरे दादा हो, और तो और सारा धन दौलत भी एकरे चक्कर में अपन लुटाई दिहन, बर्बाद होई गए हम, बर्बाद। अरे माई हो, बिन मारे मर गए हम। ई का हमार टिट्ठी उठाई? अब हमरन के कुत्ता नाई पूजिए दादा, ना हमारे घर के बहन, ना घाट के। ए राम, हमरन के कहूँ पठारी ना लागी कहूँ। आखिर अंत में तोहरे लोग अपने करनी का सजा पाई गयो। तो भैया बाबू लोग, ई वीडियो सिर्फ औलाद के आधारित पे बनाया गया है। वो औलाद चाहे बिटिया हुए चाहे बेटवा हुए, सबका एक समान माने के चाहिए। और जौन भगवान दिए रहे ओका सच्चे मन से पालो, पोसो, पढ़ाओ, लिखाओ और खूब आगे बढ़ाओ, ना कि दूसरे का औलाद पे घमंड करो। वो घमंड टूट जात है। जौन गलती इनके दोनों जने करिन, वो आप लोग कब्बो ना करेव। अपने औलाद के लोग न पढ़ाइन न लिखाइन, वो बालजती पे बियाह कई दिन ले जाए के, और दूसरे के औलाद के पढ़ाई लिखाई के खूब तरक्की कराई, और वो औलाद आखिर अंत में आज धोखा दई दिहिस। तो आप लोग के वीडियो अच्छा लाग होई तो चैनलवा का लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कइ लिहो और बेल आइकन के दबाई दिहो। फिर मिलब नेक्स्ट वीडियो के साथ, तब तक के लिए जय राम जी की।